नमस्कार, मैं हूं कोमल कश्यप और आप देख रहे हैं अमेठी फनी जंक्शन चैनल। इस होली में सावधान रहें। अभी अभी हमें सूत्रों से पता चला है कि पुष्पा गैंग नाम का गैंग सक्रिय हुआ है। ये गैंग पहले बंदूक की नोक पर सभी को रंग लगाता है और रंग लगाने के बाद गोली मारकर हत्या करके फरार हो जाता है। प्रशासन लगातार इस गैंग को पकड़ने की कोशिश कर रही है। जैसे भी कोई अपडेट हमारे पास आता है, हम आपको सूचित करेंगे। तब तक आप हमारे साथ जुड़े रहिए, हम आपको पल पल की खबर देते रहेंगे। बस आप लोग सावधानी से होली खेलिए, स्वस्थ रहिए। हैप्पी होली। धन्यवाद। अरे बाप रे बाप, पुष्पा गैंग पहिले होली खेल के ओकर बाद गोली मार देत हैं। अरे मुरारी, बाहर निकरे के नहीं ना, चाहे केहू केतनो कहे। अरे जाबे कुछ सामान वामान लेके अउबे, गोझा सोहारी कुछ बने कि पूरा दिन बैठे बैठे टीवी देखत रहे तू? खबरदार अगर हमका बाहर जाए के बरे कहू तो। वो काहे का? देखत यहाँ टीवी में समाचार में बतावत हा कि पुष्पा गैंग निकला है होली में। और पहिले होली खिलावत हा, ओकर बाद गोली मार के फरार होइ जात हा। और कहत यहाँ कि गोझा सोहारी सामान लावे न जाबे। अरे राम, ये डरात हा, पुष्पा गैंग जहाँ बा तहाँ बा, ये तोरे गाँव में पुष्पा गैंग का है? तो अब की गोझा सोहारी ना बनी फिर? ये हमार गाँड़ फटी परी है, आ तोका गोझा सोहारी परी है। जियत रहब तबे त खाब गोझा सोहारी, आ जब मरिन जाब तो कौन गोझा सोहारी खाब? तोहका जाए क हो जा, हम तो जाब ना। ए भगवान, ये मनसेधु, ये मनसेधु एक बैठा रहा, हम जाई मेहरारू के सामान लाई, आ बनाई, आ इनका बैठा के खवाई, आ बैठे बैठे खाए। देखा तो सबके बाहर सब रंग लगावत हा पकड़ पकड़ के। अबे हम कलिए फेशियल करवाए पूरम पार 150 रुपया के। तू चाहता है कि हम जाई बाहर, हमरे सब रंग पोत दिए, जौन फेशियल वेशियल करवाए, जौन 150 रुपया खर्चा करे, सब बेकार हो जाए हमार। अच्छा, तो 150 रुपया फेशियल करवाए है, हमका भेजत यह कि जने पुष्पा गैंग हमका पाए के मारिन दीस, आ जब मनसेधुए न रहे, तो फेशियल केकरे बरे कराया है, केका दिखाऊबू? देखा, इतना सुंदर मुंदर तोहार मेहरारू, अबही हम बाहर जाब, अब बाहर सब मनसेधुए उधरान है, अबही पकड़ के हमरे जबरदस्ती रंग लगावे लगी हैं, तो तू से देखा जाए? खबरदार, अगर हमरे मेहरारू केहू हाथ लगाइस तो हम ओकरे मेहरारू के हाथ लगा देब। का, का, का? हमार मतलब कि एको इज्जत हम छोड़ब ना केहू के। हाँ, तो हमार मुरारी हमका बहुत मया थे कि ए बरत का तई मनसेधुए के जा आराम से सामान आम का लाके दे दिया, हम बनाई आराम से बैठे बैठे खा। 500 रुपया ले जा, जौन सामान आया है, और जौन बचेगा चुपचाप हमका लौटा के दे द्या। अब फालतू का तो पी खाए के पर जिन जाया। ए भगवान, इमोशनल अत्याचार होत है। अब जाए के परे मुरारी तुहका, काहे कि मेहरारू के इज्जत पानी के सवाल है। ले पैसा। जात तो ही हम, लेकिन लौट के आ जाबे के कोनो भरोसा नहीं ना। जाते तू डरात रहते नहके, तो त्योहार एक दिन इतना बात बोलत है। अरे तो पूरे गांव में सन्नाटा फैला है, सब कहाँ चला गए? आखिर गौनक मनावे गए तो गए कहाँ? अच्छा, तो सब समाचार सुन के डर के मारा घरे में सापुट मार के बैठ गए हैं। हमका दखनाव भेज दे हैं अकेले मरे के ताई। ये सुना हो केहू के न पावे पुष्पा गैंग, हम ही पाए जाए। ए पहलवान बाबा, सही सलामत घरे पहुँचा दिया महाराज। चला मुरारी, जल्दी सामान वामान लेके भाग चला घरे, माहौल बहुत खराब है। अरे कौन आ रे रंग छोड़ दिस हमरे ऊपर, नहा धो के निकल आई हम। ये तो बड़ा गंधान ससुर, खटमिठा खटमिठा लागत है का भाई? अंकल, यारी देखा, यारी ऊपर। सारे हमरे ऊपर मूत मारे। अंकल, हैप्पी होली। नीचे उतर, तोहरी माई के बलम पिचकारी मारू। अरे राम, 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 सब सत्यानाश होइ गए, नहा धोए के निकरा रहे, 10-12 बूंद हमरे मुँह में चला गया, अरे राम। अरे सब भरबंद होइ गए मुरारी, सब भरबंद होइ गए, अरे राम, राम। इतना लड़का पैदा करके छोड़ दई है, जा हगा मूता सबके पे, कौनो रोके थाम नहीं केहू के देले के। हम तो जानी ससुर, केहू हमरे ऊपर रंग डालत है। ए सारा, कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में, हैं? आज 4 दिन से होली में दारू पिए के प्रैक्टिस करत ही, 40-50 बोतल पी डाए, नहीं तो क्या। हाँ, जाम हाथों में लेने की हसरत नहीं, मुझको पीने पिलाने की फुर्सत नहीं। अरे मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। मैं शराबी नहीं, मुझको बोतल ना दो। वो नजर से पिलाए तो मैं क्या करूं, मैं शराबी। हे भगवान, पैसा कौड़ी सब खतम होइ गया, दारू भी खतम होइ गए, ऊपर से एक बोतल गिरा दिया भगवान। ए भगवान, कौनो जुगाड़ करा, नाहीं तो केहू आए, वो एक लूट ले, 2-4 दिन पिए के पैसा होइ जाए। अरे राम राम, जवने कइती जात ही मूते मूत गंधात हा ससुर, पकड़ पाए है तुमके दो तीन चबरा मारित हम। ओ, कस्टमर आ गया, अब एक लूटब। हे भगवान, I am sorry, अब हम करे जात ही चोरी, काहे कि हैप्पी होली, बुरा न मानो होली है। लुका जा, लुका जा। ऐसे लागत है ससुर कि दुनिया में खाली हमरेन किहाँ होली मनाई जाती है। केहू के घरे दुआरे के मनई देखात नहीं ना, आ हमका भेज देहा मरे कहिया। ए, हैंड्स अप। अरे माई हो, हम हैंडसम नहीं ना हम। ये तोका हैंडसम कहता है? हम कहता ही हाथ ऊपर करा, नाहीं तो छपहरा कनपटे पे लगाई तोरे। एक राउंड मारब ना तो दुइ राउंड में सीधे ऊपरे चला जाबे तू। अरे राम, जौने चीज से डरात रहे आखिर उहे भा। के है तू? तोहार काका है सरऊ। हमार काका तो मर गए कब्बे। हाँ, तो हम उन्हीं के भूत ही। भूत, भूत है? भूत तो छपहरा लेके चला था का? पुष्पा गैंग के नाम सुने हैं? अरे माई हो, पुष्पा गैंग पकड़ लीस हमका लागत है। हमका जिन मारा साहब, हमका जिन मारा, हम का बिगाड़े ही तोहार? हमका सब पता है कि तू हमार कुछ नहीं बिगाड़े है और न बिगाड़िन पउबे, लेकिन हम तो तोहार बिगाड़ब। का बिगाड़बा साहब हमार? हम तोरे साथे होली खेलब, ओकरे बाद गोली खेलब। अरे माई रे, पहिले होली खेल, ओकरे बाद गोली मार दे। चला खेली जाए होली। हमरे होली हराई है। हमरे माई गुजर के रही होली दिन। हमरे हराई है, हमरे होली नहीं मनाई जात। हाँ? हाँ, हमरे माई होलियन के दिन मरी के रही, तो वही से हराई होई हमरे। तब से हमका होली नहीं मनाई जात, हमरे तक के हमका जाए दा साहब, छोड़ दे, हमका जाए दा साहब। अच्छा ठीक है, होली न खेला जब तोहरे हराई है तो। तो साहब हम जाई फिर? हाँ, हाँ, जाया जरूर, लेकिन इतनी देर तोका रोके ही, ऐसे कैसे जाए दी बिना कुछ लेहे देहे? लावा जौन कुछ जेब में रखे हुए निकाल के दे हमका। ले साहब, ले, एमा से खर्चा बर्चा 10 रुपया काट के 490 हमका लौटा दिया। सरऊ भिखारी समझे हमका का? कहा एक राउंड दागी और सीधे अपने माई क लगे पहुँच जाबे तू। दागी? अरे नहीं, नहीं साहब, नहीं, नहीं, ले, ले, सब ले जा, ले जा, सब ले जा साहब, ले जा, हमका छोड़ दे, जाए दे हमका। तो ठीक है, हम जात ही, और जब तक कू ना बोलब तब तक पीछे मुड़ के देखे जिन। अरे, ई तो सरवा लुकी लुकैया खेलत है, जैसे लागत है कू बोले। जब ताई कू ना बोले, तब ताई पीछे मुड़ के देखू नहीं सकित। ऐसे न हो दाग दिए सरवा हमरे। साहेब कू आए, पीछे घूमी। लागत है चला गया। अरे, ई का? ई तो देसी दारू का बोतल। अरे, हमका लागत है केहू चूतिया बनाए के का बोतल लगाए के हमरे। अरे भगवान, हम तो बर्बाद हो गए, लुट गए। केहू नशेड़ी लइ गया हमार 500 रुपया हमसे लूट के। अरे राम हो, अब तो घरहू जाब तो घरहू मारा जाब। काव करी मुरारी, काव करी? रमवा के मर्जी। आइडिया, जैसे ही हमका लूटी सरवा, ऐसे हमहू केहू के चूतिया बनाए के लूटे के परे कि जने 500 के बदले 1000 मिल जाए। चला मुरारी, लुका के बैठ जा, ग्राहक के इंतजार करा। हैंडसम। क्या कह रहे हो तुम? हमारा मतलब हाथ नीचे गोड़ ऊपर। What nonsense, कौन हो तुम? पुष्पा गैंग, पुष्पा गैंग के नाम सुने है ना? हाँ, उहे ही हम। क्या चाहिए मुझसे तुमको? खबरदार अगर ज्यादा हिलू तो छपहरा तोरे कनपटी में लगा ही। एक दाईं दागब ना तो दाग दी फायर हो जाबू। लावा जौन कुछ लेबे सब निकाल के दे हमका। ओके, ओके, ठीक है, तो आप पुष्पा गैंग से हैं? और का जानती है तू? जौन पुष्पा गैंग के सबसे बड़ा लीडर है, हम ही हई। आज जौन समाचार में दिखावत रहे जेकरे बारे में, वो हमरे बारे में दिखावत रहे। हैंड्स अप, मैं नेहा, सीनियर ऑफिसर ऑफ CID। हमें तुम्हारी ही तलाश थी। You are under arrest. Police? अरे, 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 नेहा भौजी, हमार कौनो गलती नहीं भौजी, हम कौनो गलती नहीं, हमका छोड़ दे, हम बेकसूर रही। भौजी किसको बोला कमीने? मैं तुम्हारी भौजी हूँ? अरे नहीं, अरे हम मजाक करते हैं, मैडम, गलती हो गई हमसे, गलती हो गई, छोड़ दे हमका। हेलो, हेलो सर, आइए, पुष्पा गैंग का लीडर पकड़ा गया है। गलती हो गई मैडम, गलती हो गई। हम लीडर ना होई, हम वैसे हमरे मुँह से निकल गया, हम लीडर ना, हमका छोड़ दे मैडम। मेरा लड़का हमका मैदा ले भेजे रहे। कहाँ है पुष्पा गैंग का लीडर? सर, यही है सर, रंगे हाथ पकड़ा गया है। हाँ हो, पुष्पा गैंग का लीडर तू ही है? अरे नहीं सर, हम पुष्पा गैंग के लीडर ना होई, कुछ ना होई। हम तो हमार मेहरारू हमका मैदा ले भेजे रही, गोधा सोहारी बनावे बरे साहब, हमका छोड़ दे साहब, बेकसूर रही हम। चला अब तोहार थाने में होली मने, अब वहीं तोका गोधा सोहारी खूब खवाउब का दे, चला, ले चल इनका। अरे, अरे, हमका छोड़ दे, हम बेकसूर रही, माई क मार उठा दे, माई क मार साहब, हमके बेकसूर रही, छोड़ दे हमका साहब।